वीडियो को लास्ट तक देखिएगा, बहुत मजा आएगा। अरे यार, अगवा दरोगा साहब खड़ा हैं, चेकिंग लगाए हैं का? न हम गाड़ी कागज ले है, न हेलमेट ले है, जाब तब 5000 चालान काट दइहें। का भा चाचा? अरे भैया, देखत है, हम हेलमेट वेलमेट लेहले ना है, अगवा दरोगा साहब खड़ा हैं, जाब तब चालान कइ दइहें, गाड़ी कागजो ना ले है। चालान से बचे क होत बतावा। बताओ भैया, का करी? ले, हे हेलमेट एक ठे तू लगाए ला, एक ठे हम लगाए ली, वहाँ तक चल तोहे डका दी, लेकिन 50 रुपया हेलमेट के किरावा हो। अरे भैया, हम तुरंते दे देब, कैसो हमें डकावा, दरोगा साहब से आगे निकल जाई हम। चला। ये अच्छा बिजनेस है यार। आज महीना का आखिरी तारीख हो, जितनी गाड़ी बिना कागज और बिना हेलमेट के हैं, केहू के छोड़ब ना, सबकर चालान काटब। ए चाचा, रोक के, रोक के। ओ साहब, हेलमेट तो लगाए है, अब काहे रोकावत है यार? वही बदे तो रोकावत है चाचा, दुई जनी जात है गाड़ी में, लेकिन दोनों जनी हेलमेट लगाए है। बहुत बढ़िया चाचा, बहुत बढ़िया, जा। ठीक भैया। जा, जा। ए चाचा, ए, बस अब यहीं रोक द्या। और हमार पैसा द्या और हेलमेट द्या, हम जाई। ले भैया, हेलमेट दे दे, हमार 50 रुपया में काम होइए, बहुत बढ़िया होइए। हे, अपन पैसा पकड़ा। ये धंधा तो बढ़िया है। अरे यार, दरोगा साहब चेकिंग लगाए बाटन, न हम सारा हेलमेट लेहे बाटी, न गाड़ी कागज लेहे बाटी, आज तो हमार चालान पक्का कटी। का भे भैया? अरे भैया, दरोगा साहब चेकिंग लगाए बाटन, न हेलमेट लेहे बाटी, न गाड़ी कागज लेहे बाटी। हम हेलमेट लेहे, लेकिन 50 रुपया किरावा लागी, चला तोहे पार करवाए दी। बैठा भैया, तुरंत बैठा। पैसवा दे दे लेकिन। हाँ, तुरंत दे। ए, रोक के, रोक के, रोक के, रोक के। अरे साहब, हेलमेट लगाए बाटी तब का के रोकत है यार? अरे यार, का बात हो, आज जितनी गाड़ी जात हैं, जितनी सवारी बैठे हैं, सब हेलमेट लगाए हो, काहे बदे? अरे साहब, हेलमेट अपने जीवन के सुरक्षा बदे लगाए बाटी। अबे, हमें लगा तो जैसे जितनी गाड़ियाँ जाने, कुल पीछे बैठा रहे का हेलमेट लगाए के? बैठल ना रही साहब, हम हेलमेट के बिजनेस करे है। कैसन हेलमेट के बिजनेस? जे आवाला बिना हेलमेट के, ओसे 50 रुपया भाड़ा लेला, ओके हेलमेट देइला लगावे बिदा, तोहे पार करके अगवा जाइला पर हेलमेटवा, पैसवा लेके वापस फिर चला आइला। अरे साले चूतिया, तो हमरे रोजी में काहे गोजी करत है? हम अपन बिजनेस करे है, केहू के रोजी में गोजी का करब? 500 रुपया चालान करबा। अरे हेलमेट ले बाटी तब का कर चालान देई? चला हो तू चला।